हे, तू मुंबई में कहाँ गए? हे, जुहू चौपाटी गए रहू? हाँ, हाँ, गए थे। जा, तब तू जुहू चौपाटी गए रहू, वहाँ सुनी था बहुत कुल चुम्मा लेत ना। क्या पूछी? पूछी, जल्दी पूछी। कौनो देखे ना, कहा थे चुम्मा देबू। हमारा ही सरसों है जानू। आवा फरा, बैठा, बैठा ही। बैठा, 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 बैठा। अरे दीदी बोलेंगी तो नहीं ना? नाही दीदी, तोहार का बोलिहैं जब जनिहैं तब। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। ओह गॉड, दीदी क्या बोली थी हमको? घास निकालने को। अरे, तुमको दिखाई नहीं देता है? हाँ, हम जा रहे हैं ना। अकेली लड़की देखे नहीं, धक्का मारना शुरू कर दिया तुमने। अरे बाप रे बाप, ये क्या बोलस तुम? ज्यादा मत बोलो, हाँ, निकलो यहाँ से, इडियट कहीं। दीदी क्या बोली थी हमको? कैसे निकालें पर इसको? इतना गंदा है। कहाँ आके फंस गए हम? ये दीदी भी ना, हमको भी ला के ना एकदम यही सब करवा रही हैं। बताओ, हम पत्ती तोड़े यहाँ पे आके, कितना गंदा है। यही तोड़ने के लिए बोली थी ना दीदी, कि कुछ और ले जाना था? गिर जाइए, आइए हमारे ऊपर ही गिर जाइए, ये सब तोड़ दीजिए। हे भगवान, उल्टा चोर कोतवाल के डांटे है। मैंने क्या किया है? एक तो मेरे ऊपर ही भार आ जा रहे हैं, ऊपर से कह रहे हैं उल्टा चोर कोतवाल को डांटे। क्यों, रास्ता में रखे हुए का हुआ है? रास्ता क्या होता है, हाँ? हे भगवान, केकरे घरे आ हो तू भगवान? देहाती गवार, पूरा मेरा गिरा दिया ये। इतनी मेहनत से निकाला था इसको। निकलो यहाँ से। पता है इनके घर के सब के सब यहाँ एकदम अनपढ़ गवार है क्या? परेशान करके रखे हुए हैं, घास नहीं निकालने दे रहे हैं। तो दीदी भी ना, नहीं निकालना मुझे। कैसे ना भरा गया है का रे? ये भैया, हाँ? अरे यार, इतना गजब माल आया। कहाँ रे? पूछा मत। भैया, माल आया, मलबा। ये तो सरऊ हमार नमवा लेब जरूरी हो। कौन मलबा रे? अरे, वह कहा मलबा, जौन वो आ रही, जौन खड़ी हिंदी है बोलत। ये सारी हमारी भैया इतनी टनटनात है ना, लेकिन तहार माल रहा था, धइले हो, लेकिन तहार माल सरऊ आदमी अगर धरे तो मार दे, लेकिन कहाँ देखी रे? वही डंडवा पे खड़ी हो गई। डंडवा का करे आई है? अरे, घरा के डंडवा पे खड़ी हो गई। अरे, का करे आई हो बे? घास छोले आई। ऊ घास छोले आई है? हाँ। अरे, तो बन कहाँ दिखे है? वही डंडवा पे खड़ी। चल, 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 चल। अरे बाप रे, बहुत मजा आया। अब तो मन नहीं लग रहा है, घर चले जाते हैं। अरे, कहो ए? अरे मोरे मैया रे। आप कौन हैं? हाँ? हम आपको पहचान नहीं रहे हैं। अरे बाप रे, इतना जल्दी भुलाई गयो का? अरे हम तोरे अपने दीदी के यहाँ आई रहू तू ना एक साल पहिले? हाँ, तो जवन हम तोहसे बतियावत रहे घरा में आइके, खनवा तोहार दीदी बनावत रही। अच्छा। अरे, हाँ, हाँ। अरे बाबा, कितना बढ़िया था ना। भैया, हम मिला ली। नहीं, तो जो, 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 तो मिलावे आई है, भाग यहाँ से, भाग। अब हमार काम बंद। हे, कहो सड़ुआइन, तू कितना बढ़िया हो गई, कहाँ रहू इतना दिन? हम तो मुंबई थे ना। आय, मुंबई गए रहू? और आप कितना बदल गए हैं। कब है? आप तो पहले कितने काले थे ना, एकदम भैंस जैसे। बेइज्जती करते हो हमार ने। अरे नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। नहीं, नहीं, अभी आप बहुत अच्छे लग रहे हैं। हाँ। पहले से बहुत ज्यादा अच्छे लग रहे हैं। अच्छा, ये मुंबई कर, लेकिन तू फोन नंबर हमें ना दू ना, मांगत रहे तोसे। हाँ, तो उस समय मोबाइल नहीं था ना, तो कहाँ से देते? अच्छा, हाँ, लेकिन ये मोबाइल खरीदू है का? हाँ, वो एक सेल्फी खिंचवाई दे। अच्छा, चलिए। हाँ, एक ही, एक ही, एक ही। हाँ, बस, ये कहत रहे, आपन नंबरवा देबू तू? हाँ, बाद में ले लीजिएगा। हाँ, लेकिन हे, तू मुंबई में कहाँ गए? हे, जुहू चौपाटी गए रहू? हाँ, हाँ, गए थे ना। जा, तब तू जुहू चौपाटी गए रहू, वहाँ सुनी था बहुत कुल चुम्मा लेत ना। हट, ज्यादा मत बोलिए। अब बतावा तो, वही खूब तू गए रहू देखे, हम जानी, हे, कौनो पटायन तो ना तो है? अरे नहीं, कैसी बात कर रहे हैं आप? नहीं, मुंबई गए रहो, जुहू चौपाटी। अब आप गलत बात कर रहे हैं ना? जैसे पूछा था, गलत ना है, पता चला वहाँ के तुम पटाई ले तब, यही सोचत रहे हम। नहीं, नहीं, ऐसी कोई बात नहीं। देखे के बाद सबकर मन करे लागत ना। ये लेकिन अब तू आई, कितना तई हथवा दिखावा, तनका हथवा दिखावा अपन। क्या करेंगे? दिखावा, तनका दिखावा। अरे बाप रे, कितना गोर हो गई ना तू। हाँ, आप भी चलेंगे ना मुंबई में, हाँ, तो आप भी गोरे हो जाएंगे एकदम हमें लिया चलबू? हमें लिया चलबू? हाँ, चलिए। अरे तब तो, ए, कहा तो वही बड़का समुंदर हो ना? हाँ, हाँ, है ना। ओमा हमें घुमाइबू? हाँ। ना, नहवाइबू, लेकिन नाही, ओमा बही जाब ना हम। नहीं तो हम हैं ना। तोरे तैरे आवत का? तो और नहीं क्या? अरे राजा, तब तो मजा आ जाए ना। हाँ। और एक चीज ही बतावा, ओमा, समुंदर में बड़की बड़की जहाज रहत ना? अरे, सब यही पूछ लेंगे कि चलेंगे भी। हाँ, वहाँ ने? हाँ। लेकिन हम अपने जुहू चौपाटी अपन तोहे दिखाई दी, हमार दिखाई सरसों वाला ना जुहू चौपाटी है। अच्छा, अच्छा। लेकिन हे, एक बात पूछी? पूछिए, जल्दी पूछिए। कौन देखने कहा थे चुम्मा देबू के? भाग, सुधर नहीं बोला। मारा तो ना, मुस्किया तो हम जान के। ए, तू का करे आई हो? अरे, वो दीदी बोली थी ना घास निकालने के लिए। अरे तो बाप रे, तू घास निकाले आई हो? हथवा करिया हो जाए, हमने की नहीं देखा है। अच्छा, तो दीदी बोली है तो करना पड़ेगा ना। दीदी तोहर बोले हैं, हम निकलवाई दी का? हाँ, निकलवा चला तब दीजिए। अंदर ओहर ओरी निकलवाई दी, चला। चलिए, चलिए। हाँ, चला, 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 आवा, आवा, एहर निकलवाई दी, आवा कुल। आवा, हम बहुत अच्छा, ये हमारा ही सरसों है जानू। आवा, हम निकलवाई दी कुल पाती, आवा। आवा, फड़ा, बैठा, बैठा ही। बैठा, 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 बैठा। अरे दीदी बोलेंगी तो नहीं ना? नाही दीदी, तोहर का बोली है, जब जनिहे तब ना। इतना ठंडा है, इतना ठंडा लागेला, पता न कहाँ रही। भौजी, तू कहाँ जात हऊ? अरे, हमार बहनिया आइब ना, हुई जाती हेरत ना, संझा होइ गई, ठंडा लागेला, भाई तक आए ना आए। अब बता रहे हैं सरों के प्रदीप ने। भाग जी भगा रहे हैं ना, तो अपने छुपवावा के। कैसे पूछ को है पर पढ़ाई लगा? कुछ नहीं भौजी, वो हुई ने, मुझे बतियावा है। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? मुझसे। किससे? तोरे बहनिया से। के? वो नहीं। के हो नहीं? प्रदीप और के? हाँ? हाँ, वो तो बहन बतियावत है। चलो देखा कहाँ है। चल, आओ दिखाई। चल तो बतावा ठीक है। पतिया तोड़ दे फटाफट, लेकिन हे तोहार गलवा बहुत गोर गोर है। चुम्मा देबू? ये है नहीं, ये रहा झगुआ, ये है। चुम्मा लेबा? हाँ। हम आपकी तरह एकदम हो गए हैं बोलते बोलते। कर हे। हाँ, बोलिए। का कर थी यहाँ? अरे वो आप बोली थी ना पत्ती घास निकालने के लिए, तो वही निकाल रहे थे। अरे भौजी। पेड़ के लिए का कर थी? ए भौजी, ई घसिया ये छोले आई रही ना, ये गाँव में नहीं भौजी, ये दूसर काम करत रहनी है। अरे सारे भाई, अरे तहीं बोला के लेके आया का? हाँ, भगा दे रहा। भाई वाले तो है तो बड़ा ए, तू यहाँ का करता है, ई बतावा। अरे भौजी, अरे कुछ नहीं कर रहे थे वो ना, हमको पत्ती नहीं निकालने आ रहा था, तो ये निकलवा। हाँ। तहु पगले है का? एकदम लफंगा है ना, सब लफंगों के मतिन तहु। भौजी नहीं, नहीं देखा हम पाती है, देखा पाती है, चला, हे पतिया, हे, हला हे पतिया ले जा ना। ले, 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 ले। हाँ, रख, रख, जा, हमें, हमें, हाँ? हमें जा। चलो भैया, चलो। चलो। हाँ, चल, चल। तो हाँ, तो फिर बाद में लेके आ। हे, ए भौजी, हला, हे फुलवा ले जा, हला। मारा था। ला, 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 ला। तू लगा ले ना, तू लगा ले। हाँ भौजी, दे हम लगा, दे हम लगा। नहीं भौजी, ए भौजी। चल, झौरी उठा, चल। काहे लिया जात हो? और उपरवाई देई ना, हमहू उपरवाई देई। ना है, संझा हो जात है, का दिए बार का उबारे का? अच्छा, हाँ। ए भौजी, हटा तनका। ए, काल आई फिर ना, काल आइबू ना? ऊ कुछ ना है, बतावत ना हो, काल आइबू ना? अरे। जा तब। तो हाँ, ए भौजी, जा लियाई के नहीं तब ना। चल, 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 चल। तू ये रही इतना बढ़िया, कितना दिन की आई है, कैसे कैसे बतियात रहत गया है। का करे? हाँ? अरे, तेरे दोस्त है, गद्दार है रे। हाँ? गद्दार ना है, वो तो हम आवत रास्ता में मिल गए हैं। हाँ? तो है सरऊ, अब कौनो काम की नहीं। हाँ, तो हमार दोस्त ही हो।